हे हमार छोटकी भतीजिया, साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। या बहिनी, तुहैं ऐसे खेलैबे, ठीक है? जब भौजी वौजी बाहर काम करा करिहैं, तो हम तुहैं ऐसे लेके बैठ जाल करब कि जने उनके लोग के मदद मा लागे के ना पड़े। नंदियो से उम्मीद राखेली उनके लोग कि कुछ ना कुछ कराई लिया। अब तो बढ़िया बहाना पा हई, पछुआ भौजी से हरदम बिटिया मांग लिया करब, ऐसे कोरम खेलैबे। हाँ, नहीं तो। बुआ उठ ना, बुआ उठ ना। ये तो हमार भतीजिया खानदानी असर है, लागत अपने बुआ के तहु निक के गईबे। तब बस सुने कहा थी, बित्ता भर एक झीन कही के कुल समझैली, देखो जानत रही नीक गावत हई। गायक कलाकार लता मंगेशकर इनके आगे फेल ही। कामचोर नंदी ना मिला और चाहे जौन होइ जाए। जीव चोरवाए, भतीज लिहे खटिया पे सूती ही। बुआ उठ ना। अरे हमार भतीजिया, जियावे लायक तो है, यही नाते तो तोका अपने लगे परकाई था कि जने काम धाम ना करे के पड़े, ऐसा लेकर तोका हरदम खिलाई। अब जो तो भौजी उजी है, बहिनी है, जब तार मम्मी कहिहैं कि हे दीदी, अब जो तो ई है बहिनी है, सुनई, जब अब्बई तहार मम्मी आई के हमरे बगले ठाड़ होइहैं ना, और कहिहैं कि बहिनी हो, कैसे जाई छता पे, हई उतार लौती, हऊ उतार लौती, हे बहिनी, तो ते कह दिए ना कि बुआ ना जइहैं, जा उतार के लाओ। बहिनी रे, बड़ी लजावे वाली बनली, जौने मा लजा चाहे ओमा ना लजाती। देखो ई, ये कितने पानी में ही। बुआ उतार लो, मम्मी ले दे दा। अरे ददई, अगर ई उतर के गए तो हम झूर झार छुट्टा चिरिंगन बैठी रहब, तो भौजइया कुछ ना कुछ अड़वाई दिहैं। अच्छा लाला, रुको रुको, सुनाई थे, सुनाई थे, होश कैली कोनो गाना बढ़िया तो सुनाई थे तुहे ना। हे मोरे पेट में गुड़ गुड़ हो रही, जो मैंने पिया जी को बुलाया। कैसन गाई थे रे भतीजिया? बुआ बहुत नीक, बुआ बहुत नीक। हे मोर बलमा बड़ो सयानो, कोको कोला लइके आइन रे। कोको कोला पियली। ई का हो जेठानी, ई का तड़ियावत ही चुप्पे चुप्पे पीछे से? अरे चुप रहो, चुप रहो, जौन कुछ हम सुनी था तोहरे लोग सुनो। तौने परे तोहरे लोग कहा थे होली का दौरा है। ये बाऊ कामचोरिनियो ये काम नाई साथे करइहैं। तब दादा नंदिन वंदिन के बल पे ना रहो, करे खा अपना। तब और का, उनके लोग का मूड का बात है, मूड रही तो करइहैं, नाई तो लट्ठा। अरे जानत हियो, चुप्पे चुप्पे यहीं हम ठाड़े ठाड़े सुनी था, जाति का उतनी छोट बिटिया से कहा थी कि अब रोज पछुआ भौजी के बिटिया लिहे ऐसे बैठी रहा करब, भौजइये हमसे काम ना लेवे पावे। और एक से एक गाना भतारे हंसा हंसा गावत ही कि दांते तरे अंगुरी दबैबू। या मोरी मैया, तो ये कुल गनवा कहाँ से जाने ली? अच्छा हे दखिना जेठानी, बाहर मुँह करो ना, बाहर मुँह करो, तनिका मुँह दखिनहिया सुन ली। ये नहीं घेरत हमरे लोग आए रहन। हाँ दादा, ललका जीजी कहा थी कि दतुला बहिनी से कह दे तू घर द्वार कुल पोछ पाछ डरती, चार मनई होली मा होली मिले आई हैं। हाँ, हम सोचेन अगर ये जाला जूली पोछ देती तो हमरे लोग गोबर सोबर लेके घर द्वार लीप डारी। अरे, ये काम नाई लै सकत ही, उतनी छोट बिटिया देखत ही लगे परकाई लिही। औ, इन्हीं के भेरा मा जब से रहे लाग जौन टपर टपर बोले सीख लिहिस। जब गावत ही तो कहती, "बुआ और सुनाओ, बुआ और सुनाओ।" आ दादा, ये नहीं ढाठी सीखी तो इन्हीं गत कलाकार और रही। अरे तो देखो कितनी कलाकार बनावत ही वका। हाँ, तो अरे मुआ करवा लिया। बुआ, थुनाओ ना तो मम्मी ला दे तली दाब। ये का तो अपने लगे परकाई बड़ा गाढ़ बा, मम्मी मम्मी करे रहती। का तो मम्मी लगा जाबे, बुआ लगे देख कितना मौज है, पेट अब सुताए है। मम्मी लगे का जाबू, खाना पानी बनावत रहती, मार के ठोक के खदेर देती। देखो बुआ मारत ना ही। सोची त लाओ गाई गाई एका फुसलाई के परकाए रही दादा। एक तो हम भोजपुरी नाई गाई थे कि हमार भतीजिया कहूँ गंदा गंदा भोजपुरी गाना ना सीख लिया और फिल्मी मतना हमरे आवत नाई। नरक करे बाई आज हमार। या बहिनी, त का करे गाना में परक गए हे? हाँ, गाना वाना ना सुन। कहू तो खिस्सा कहानी निक निक कह दी और वो जैसे हमरे पेटे पर बैठ के कहा करो बुआ, खिस्सा कहो, बुआ, कहानी कहो। नहीं बुआ, गाना, गाना, गाना। अरे दादा रे, का हंसी का ना हंसी, करेजा निकारे बाजी। अच्छा रुक जा लाला, बियाह भए कम से कम 15-16 साल होइ गए बा, गनवा ना भुलाए गा। रुक जा, अच्छा फिल्मी हंसात हई। मार डारे ही हम। का सोची कौन गाई? होश होइ गए, होश होइ गए बहिनी, होश होइ गए, रुक जा सुनाई था। क्यों? होश आइ गई, अब सुनो। हाँ दादा सुनावा भाई, कति तो ठाड़ा है। अरे पहले शुरू तो कर। ए मेरे हाथ में नौ नौ चूड़ियां हैं, जरा ठहरो सजन मजबूरियां हैं, मिलन होगा अभी एक रात अभी एक दूरियां हैं। मेरे हाथ में नौ नौ चूड़ियां हैं, जरा ठहरो सजन मजबूरियां हैं। या दादा, या मोरी मैया, फिल्मी अलापत ही। हाँ दादा, तनिक तनिक गाय लेथी एकदम। अच्छा सुनो सुनो और अगवा। बहिनी, नीक रहा? अब की नाई बखाने हम? हाँ बुआ, नीक रहा। और सुनाओ। हाँ, एकरे अगवा। अरे दादा, नरक कइ दिया बा, कसिका नरक करे बा। अब एकरे अगवा सुना चाहती। ई बित्ता भरे काजे से तना ई समार अटकान कैसे बा। अच्छा रुक जा लाला, हाँ, शायद है। अभी एक दूरियां है, मेरे हाथों में नौ नौ चूड़ियां। तो हाँ, लाला, हुआ सोई गया। रुक, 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 अगला टुकवा गाई था। आते जाते गली में मेरा दिल धड़के, हमरे पीछे पड़े हैं 8-10 लड़के। अब जान लेना बहिनी कि ऐसा हम कहूँ जाई तो 8-10 लड़के हमरे पीछे पड़ गए, सीटी मारा था। अरे दादा, मरी जा बाज हंसत हंसत। चुप रहो बली बा, मराई डरबू कि तो सुनबे करो कि तो हंसबे करो। हाँ दादा, दखिनहिया तो और अब जान जाइए, बस कुल भंड हो जाई। तनी थोड़े देर थामे रहो हंसेवा। अच्छा दादा, थामे आई हैं, वो मेरो हइये ही कि हंसी लाग जाए। हाँ दादा, जेकरे नंदी वंदी नाई हुई है, यही ना त्या कहा है, तेकर घर सुन रहा था। काव मनावत हूँ ना सब है कि अगले जन्म मा 8-10 ठो नंदी रहा है, कचाओ। नाही दादा, अगले जन्म मा नंदी वंदी नाई चाहिए हमें। तो नाई चाहिए तो ऐसो मिली ही, तो देखो सुनो कैसन होती। तब बुआ गुंडा मिल गए तब? ये तो हरामजादी नहीं, कब चिमिरकी जौन दू बार कहाई हुई, मारा दुई थोपी, मुहा तो है तो दुलरो ना इतना करब। ओ देखो, हम गाना गावत रहनी, सही सही जानी गए। तो कहानियाँ पूछा थी। गाना रहा रिया, गाना के ऊपर ना जा, केहू के मत ना आवत रहा। मारे मारे छुट्टी पौता। लाला रे, तहूँ ऐसा बुआ का अपने हिम्मती बने। केहू को ताके वाके ना। अब मान लिया ये ऐसा भूले भटके अगर बड़ी भैया नजर पड़ गई केहू के ऊपर, तो सराफत से फिर आपन नजर हटा लियो लाला। अब मुस्किया उसकिया केहू को तक तो मार डालब। अब की तो हमरा ही हंसी लाग गा सुन के इनका कुल। हाँ, तो एका जान लिया दादा। अरे, बड़ी तेज तर्राक रही, केहू के दाल नाई गलियन से। यही नाते अपन वाला हिम्मतिया सिखावत ही भतीजियों का। अरे दादा, तो खानदानी असर, तो खानदानी असर। ए, ये हमरे जेठानी कैसन खड़ी ही हो, जाना पर पर घनटी। अब भागो भली भा, गैस बना है आज। यक यक जगह ही दखिनहिया के निगाह पड़ जाता, बताओ। मने कई दिन का खट्टा खट्टा दही सरियावल धरा रहा, जनते हो हमरे कितना नीक लागत है, खा लिहन तब से गैस बना है, खुमा है पेटवा, तो यह मेरा ठाढ़ है तो तनिक आराम मिला था। अरे दादा, वो दखिनहिया हुआ कहाँ कहाँ तड़ियाए ले ली, हमार तो निगहियन पर तो ई में ठाढ़ी हो। हाँ, मने देखो ही। अरे अच्छा दादा, मना मरा तो पूछी परन। ए, बहिनी? अरे बोलत ही, बोलत ही कुछ। अच्छा बहिनी, बताओ ई कि जब ललका भौजी, दखिना भौजी, बड़की भौजी, इनका जेठानी, इनके लोग माई के सब जनी घेरी हैं कि चलो बहिनी कुछ कराई लियो, हई करा लियो, हऊ करा लियो, तो तू कह दिया ना बहिनी कि बुआ कुछ नहीं कराई है। कहबे कि नहीं बहिनी? बुआ कहा। अरे हमार भतीजिया। बुआ दूसर गाना सुनाओ। ये देखो, अब रिस लागे उतार देबे। हमरे बताए दे जान निकाल लेथु तू। सुनब तब तो तोरे अस बनब। हमरे अस बना कत्ती, तू है बहुत बुद्धि अपना ऊपर ही। हमरे अस तो बना लायक तार मुँह है। हाँ, अपने अस बनाए दिया और इन्हीं अस दाँत चियारे ऐसे सूती रहा कामचोर बनी। अरे दादा सुना तो पहले। अना ही हो जेठानी, बिटिया के जन्म लिहा बा। आखिर ब्याह गौन करके कहूँ भेजे का कि नाहीं भेजे का? हाँ, तहाँ बिटिया बेटा रो कामचोर बनाए दो, ससुरे में बसर ना लागे। वह तो कही था। जानते बहनी, बड़ी हिम्मती, बड़ी दिमागी है। हमरे ऐसा अगर चले को ना लाला, तो सच्चे रास्ते पे चले आओ। गुंडा उंडा मिली है, बुआ धाए धाए दागब। यो मोरी मैया, इतना बलवानो ना बनाई दे, उड़ावत चला सबका। सही कहे जेठानी, इतना बलवानो ना बनाई दे कि इनका भतीजे उड़ावत चले राइट में इनका। हाँ दादा, जरूरत से ज्यादा तेज करत ही वहाँ। हाँ बहनी, ऐसे सीधे रास्ते पे चले, इज्जत से ती रहे। कौनो लड़कन वड़कन दिया के तेकरे बाद ताके वाके नाई चाही। आखिर तुहे कत्ती जे एक दिन बनावा होई ते तुहे मिली। तुहे कत्ती कौनो राजकुमार कहूँ पैदा भय होई, छोट का होई है। ऐसे नहाए धोए लियो, पूजा पाठ कर लिया करो, जैसा खाओ अन्न वैसा बने मन। ये मोरी मैया आजू से इतना सिखाई दी। लाला रे, जानत है, जब हमरे लोग छोट छोट रही, पढ़े वढ़े जाई, तो हमरे लोग का अम्मा बतावे कि बहनी हो, सीधे रास्ते आयो, सीधे रास्ते जायो। घर से निकलते समझाई दिया करत रही। जनाई शुरू से सिखाए रहती तो एक बिटिया बिगड़त ही। आधा आधा कौन उम्र हुआ बिटिया कहे लागे से तना सिखाई देत ही। अरे दादा, कही तो है नहीं खच्चड़ परिवार, कुल समझती हुआ आ जैसे। बुआ हुआ तो दतुला बहनी अस। वह तो दादा। या बच्ची, अब बहुत होई गया, अब उतर जाई, नहीं तो हमरे गैस बन जाई। अब अब बहुत सिखाए दिहन तोका, अब काम भरेक सिखाए बाटी। अब जब तोर शादी ब्याह होई, केहू घरे जाए लगबे तो वहर वाला चीज सिखाए देबे। कुंवारे पर जौन जौन करे के चाही ओका सिखाई दी। अब जब अपने घरे दुआरे जाए लागी तब फिर सिखाई। हाँ, अरे हमारे बहिनी, इतना रिस लाग रहा था तुला बहिनी के ऊपर, कुल रिस बुताई गए इनका बात सुन के। हम तो सोचे रहे ना पे चलब, कह देब चलो बहिनी जाला झूली झार ले, हमरे लोग घर दुआर लीप ली। आई दियो, लड़कन परिकन का अपने नीक नीक चीज समझावत समझावत ही, ऐसे लेटी बैठी रहा करो दियो दादा, इहो मेर गुरु का काम होता लड़कन का कि नहीं? वह तो। उतरी जा बच्ची, काहे इतना देर तक बैठी बाटे? अब उतरी, अब सुना उनाई दिया ना, चल पुला वाला दूध पीबे अपने। बुआ और सिखाओ अच्छी अच्छी बात। ये तो हमार भौजैया काव खा के का पैदा करे रहे इतनी होशियार। अच्छी अच्छी बात लाला, अब बड़ी होइ जाए तब सुनिया। काम भरे कही लागे से सिखाई दिए बाटी, वही रास्ते पे चले आओ। जब बड़ी होइ जाए तब तुम्हें सिखाइब, शादी ब्याह तार होइ जाए तो अपने सास के, ससुर के, नंदी के, जेठ जेठान मने सबके सेवा करे जायो। नीक नीक बनायो, खियायो, खूब बढ़िया गुण ढंग देखायो। कि जौने बड़ाई हुए कि देखो, महतारी गुनी रही हुई, तब बिटियो गुनी ही। सास ससुर के सबके सेवा यही करबू ना, तो जान ले तीरथ कैली हो। बुआ, तब तू काहे ना अपने सास ससुर लगे रह के सेवा करती हो? ई नाते कही ला, एकरे गोड़ में करिया धागा बांधे रहो भौजी। ई जरूरत से ज्यादा जवाब सवाल करेली बढ़िया बढ़िया। देखो ई जितना उमिरिया ना है उतना ही जवाब सवाल करत ही। अरे तो सास ससुर के सेवा भी चलत फिरत है, जांगर लागत है, हमारो मजबूरी है। और ओकरे बाद में जब एकदम से बुढ़ा खटिया धइ लिए तब देखो कितना सेवा करब, इतना सेवा करब कि तू देखे हो वीडियो कॉल कई कई तुम्हें देखइबा। काहे से कि सास ससुर के सेवा कई के हमहू कहीं तीरथ कइ लिया खाए। हे बाऊ, चलो हो, चलो हमरो लोग सास ससुर के सेवा कई कहीं तीरथ कइ लिया जाए। सही बात है। हे दखिनैया, चला ना, तै बुकवा थोड़े पीस दे, और करुक तेल निकाल दे। हम जाई बूढ़ा बुकवा लगाई दे। कहियो रोज से हम कहत रही, लेकिन हम ही ऐसा ना सुन कह दियत रहन रे। हाँ दादा, एक हिसाबन जानो सही कहत ही अपने दतुला ननदियो। आ दादा, बूढ़ा पुरनिया के सेवा यहीं कई के पुण्य लई ले। असमन जानो तीरथ यहीं कई ले हम। हाँ, तो एका जाने रह, वेदो पुराण मा यह लिखा है। हम तो बाऊ जाए थे सबसे पहले अम्मा खात गोड़ दबाई। हे, ढेर होशियार तू ना बने हो, हाँ? हम ही कहे ना, हम जात ही अपने अम्मा के बुकवा पीस के लगाई देबे। तू रोज से हमसे कहत रही, अम्मा लगाई लेबे दो आज बुकवा, जानियो? अरे हाथ गोड़ दबाओ, खैर राती में दबायो तू। तब जात है अपने बुढ़ऊ का पूरा कपड़ा हेर हार के कुल छांट देबे उनका कथरी गुदरी। चलो हमहू जौनपुर में कराई लेब। हाँ दादा, बतिया सही है, कहत ही जौन कहीं तौन। चलो दादा, तब का। उतर रे हरामजादी, उतर। गई तो भौजइये। गांधी बाबा के तीन बानर ऐसा चपक गए रही, जानत रही कि हम जानी नहीं पाई था। मैं ही पता चल गया रहा, चिड़िया खनका तब्बे जान गए कि दैया दूध सुनत ही चुपचाप। यही मारा बदिया मा कह दिहन कि सास ससुर के सेवा करो, जानो यही तीरथ करत ही। कि जने यही बहाना हमरे अम्मा बप्पा के सेवा हुए। हम बुआ तोसे बात ना करब, हम हरामजादी कहुआ। अरे हमार भतीजिया, दुबरैया, पतरकी, गोरहरकी, सुनरकी, अले दूधवा पी ले लाला, वो प्यार से कह दिया ना, प्यार से कहे ना बहिनी, वो प्यार से कबो हरामजादियो कही जात है। ले बहिनी पी ले। बड़ी होशियार पछुआ भौजी बिटिया ही, कितना बुझेली। ले लाला पी ले ना, हम जाते तनी बेर हमें काम है, आज जुगुर छल्ला लगे। लाओ, हाँ, पीत है। अरे वाह सलीम भाईजान हो, देखो तोही खोसात रहन मिली गयो। अरे रमजान की दिली मुबारकबाद। शुक्रिया, शुक्रिया। तू तो ऐसन कहियो कि जान पड़े झटका में बोलत हियो। अरे वो जल्दी में रहन। आज यह ईद के चांद गत सामने पड़्यो है, दिखाई नहीं पड़तो कि बाहर चलावा करो तनी भर घूमे टहरे। हाँ, ई तो बात सही है। अरे हो, आज तो अफरोजो बैठा है। ए अफरोज, रमजान मुबारक। अफरोज, कहि दियो, शुक्रिया बूबू। शुक्रिया बूबू। बहुत सुंदर है, नजर ना लागे। सलीम भाईजान, हमें लागत है ना कि अपने अम्मी के परा है। हाँ, हाँ, अपने अम्मी का परा है। अरे वाह, ई कौन चक्कर चलत है? वो देखो, अरे तोहरे तो दतुला बोलहु के तमीज नाई है। ई कौन बोल हुआ बहिनी तार कि कौन चक्कर चलत है? अरे मने ऐसा कह दिया। अरे, अरे दनियल साह। दतुला बूबू रमजान मुबारक। तहू का मुबारक रे बाबू। आय, ई दनियल साह। एक रोज ऐसे गुजरत रहन, अब ये बाबू पल्ला खोल के सीढ़ी के लगे ऐसे बैठे जैसे बैठा है, यह इनका जगह हुआ है। सांझे के जून अइबू ही तो रोज नहीं बैठे देखबू, तो हम ऐसे जाती रहन तो कहत हैं, "ए दतुला बूबू, हमार नाम दनियल साह है।" तो हमरे हंसी लाग, हम कहन कि बाबू तुअर तो अफरोज नाव धरा है अब्बू। तो कहत नहीं, कमेंटवा में हमार अम्मी जान पढ़े रही, दनियल शाह, नफीसा बूबू के भतीजा का नाम हो तो हमहू धरवाई लिहन। अच्छा, कमेंट में की नाम धरवाइन है? हमार ही इतना होशियार है अफरोज, जैसा हम अपन नाव जुगुर छलक केहू का बतावत शर्माई तो कही प्रीति नाव है, प्रीति। बहुत सही, बहुत सही बात कही जुगुर छल्ला बहिनी। अब्बू जान, अप्पी कहो, जुगुर छल्ला बहिनी नहीं। अरे मजहब के हिसाब से बहिनी कहित है। अरे तो का भाई, अफरोज हम बूबू कहाला तो अप्पी कहा करो ना, कौन दिक्कत है? और बताओ हो दतुला, कौने ओर जात रही हो? अरे दादा, हम तुही के देखा आवत रहन, कई रोज होई के मिलू नाई ना, तो हम कहन कि अब आज हम मिलके छोड़ब। अच्छा तो चलो, हमहू वही ओर जात रहन, दखिना अखिना भौजी के लगे, तो चलो तोरे साथ में चली चली। बहुत बढ़िया, आज दूनो जनी बदे रहियो, वह वहर से आवत रही तोहरे घर की ओर, तू यहर से जात हूँ उनके घर की ओर। लागत है कि दूनो जनी साथ में मुहानन। अरे बाबू, एसडी कार्टून मूवी चैनलवा का डायरेक्टर हुआ, तो के नाहीं एन्हे मोहाई? हाँ तो है। अच्छा ठीक है, हमहू जल्दी में हई, जाइत है तनी चौरहवा तक, हमार पार्सल आ है सऊदी से। बड़े भाईजान हमरे कुछ खाए पिए वाला चीज भेजे हैं, लड़िकन का कपड़ा लत्ता, जाई रिसीव कइली। ए हाँ, ईदिया मा सब पहिनबो आए? हाँ हाँ, हर सलिए भेजा ना भाई। तब जाओ भाईजान, चला जाओ ना, चला जाओ, नाहीं तो देरो वेरो हुए। हाँ, दस्तखत बनाए के हुआ, मने जौन साइन कहे जाता, तब रिसीव करब। हाय रे बपई, तो काम मिलवाए के ना हमसे मिलाओ। जाओ जाओ, लई आओ, अब ईद मा मुलाकात होई। अच्छा अच्छा, ठीक है। और बाबू, अफरोज कही तुहें कि दनियल शाह? दोनों। बाबू तो बड़ा होशियार है। यही का सलीम भाईजान, कुछ भुलाई गयो का? अरे नाही, अपने प्यारे प्यारे व्यूअर्स से रमजान की दिली मुबारकबाद कहक भुलाए गए रहन। का हंसा हंसा मारी डरबो, मने आधे राही में से लौट के आई के हंसाने तब आयो। रोज वीडियो में आवे तो सबका यादव कराएं, सब इनके याद से दूर होई गए, हंसाने राही में तब आए। अरे नाही, ऐसन बात नाही है, याद मा सब जने रहा था, सबका याद करी था, कमेंट तो रोज पढ़ी था। उर्दू में लिखले ना रहत का पढ़बो? नाही नाही, इंग्लिशियो का तालीम हमरे लोग हासिल करे है, इंग्लिश, उर्दू, हिंदी थोड़ा कम आवत है। अच्छा सलीम भाईजान, बोल दियो सबसे मुबारकबाद, ओकरे बाद जाओ, नाहीं देर होई। हाँ हाँ, सही याद दिलाए हो आप। हम जहाँ रही था आजकल कान कहे वहीं खोए जाई था। देखो, जाए लाग रहन तो रमजान का मुबारकबाद नाई केहू से कहन हो, तनिक भर जैसे थोड़े दुई परक घुसकन तैसे याद भय तो लौट परन कहे कत्ती। ओकरे बाद अब यहाँ आन तो अब भुलान है कि मने जौन पार्सल आ है ओका दस्तखत बनाए के रिसीव करे का है। अच्छा चलो, कौनो बात नाई है, दिमाग हुआ है, कौनो महीना तेज रही, कौनो महीना टेंशनाइज रही, कौनो महीना एकदम कामे नहीं करी। हाँ, हमारे जितने भी प्यारे प्यारे दर्शक हैं, सबको रमजान की दिली मुबारकबाद। हमरे तरफ से हमार जितना हिंदू भाई बहिन हैं, सब जने मुबारकबाद आपस में देवल लेवल कइ लियो। सब है मजहब के हिसाब से अपन अपन त्योहार सेलिब्रेट करत हैं, तो एक दूसरे का आपस में सेम टू you और शुक्रिया अदा कर दियो।